अरे ओ भाई, ओए, ओए, कौन है सड़क पे लेटा हुआ है? हटो, उठ जाओ, उठ जाओ, सड़क पे मत लेटो, सड़क आने जाने का रास्ता है, उठो। कौन है बे? जानत नहीं है, होली है, हाँ? पी के ओलरा ही, अगर उठ गए ना तो पेल देब, मर जाबे, तो हमरे घरे ओरहन दे ना जाए, समझा कि नहीं कि बनवारी पेल देहन। उठो भाई उठो, नहीं गाड़ी चढ़ा दूंगा ना तो मत कहना कि एक्सीडेंट कर दिया जानबूझ के, समझे कि नहीं? का कहे बे? हाँ? अबे होली आए, चाप देब सारे, मर जाबे यहीं पे, समझे कि नहीं? आई चश्मा, चश्मा उतार के देख सारे। होली आए, आज के दिन गाड़ी हवाई जहाज की तरह मत चला, गाड़ी घर के अंदर रख, सबके पैदल चलाई, बनवारी का आर्डर आए। अरे भाई, बाद में मत कहना कि चढ़ा दिए। का कहे बे? गाड़ी चढ़ा देबे? चढ़ाओ सारे, चढ़ाओ, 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 देखी तो तोर माई कितना पेट्रोल पियाए बा। अरे भाई, पेट्रोल नहीं, दूध बोलते हैं। अबे सारे, देखे के बाद तोरे गाड़ी में कितना पेट्रोल बा। चढ़ाओ सारे, चढ़ाओ, देखी तो कैसे होता है। तोर हम चश्मी चश्मा सब उतार के ना फोड़ फाड़ देब, समझे कि ना? घरे जाबे तोरे लंगड़ात की। पहले के जमाना के दूसर रहन कि होली लोग मनाई नहीं पावत रहन। हाँ, अब जमाना दूसर है, सरकार बदल गई बा। होली प्रेम से मनाओ, हुड़दंगई से मनाओ, जैसे होए वैसे। साल भर में एक बार आवत होली, आ होली मनाने दिक्कत बा सारे तोहरा लोगन के। हाँ, गांड फाड़ देबे, समझे कि नहीं? जनता नहीं बताओ हमको लोग के। अरे यार, इसका जबान लड़खड़ा रहा है, लगता है इसको बात करना बेकार है। लौट चलो, पागल लगता है। रुक सारे रुक, पागल हम नहीं सारे, पागल तई है। जब सारे होली का कदर नहीं जानते। अरे होली आए, साल भर के त्योहार आए, पिए खाए दे मनई के सारे, नहीं तो बनवारी का नाम जानता नहीं। बनवारी बहुत पहुंचा हुआ चीज है। अब एक फोन करा सारे ना घेर लेंगे इसे। हाँ, चारों तरफ से ना नली लगा दे पिचकारी के, मार मार हालत खराब कर दी। अरे ये पागल लगता है यार, चलो। अरे सारे, गड़िया लेके जा, यहाँ का छोड़े आ? सारे चोरी के इल्जाम लगाओगे का बनवारी के? जोगीरा सारा रा रा रा। कौन है बे? बीच सड़क पे लेटा हुआ है, हाँ? हट आगे से। अब कौन सरवा आए बे? शांति से लेटाऊ नहीं देते पी के तनी से, होली में साल भर के त्योहार आए। कौन है बे? तू जानता नहीं मेरे को? मैं इस एरिया का बहुत बड़ा गुंडा हूँ। अबे सारे, तय हमका नहीं जानते। यह एरिया के जितना बड़े बड़े गुंडा है ना, हमरे मेहरारू साया धोवत हैं, समझे कि नहीं? गुंडा बदमाश शब्द की उत्पत्ति जौन है ना, हम करे, हम बनवारी, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। भाग जे सारे, नहीं तो मारे लागब जूता जूता यहीं पे। देखा था सारे, बोतल तोड़ के पिछवाड़े में घुसेड़ देबई। केहू कुछ ना कह पाए, समझे कि नहीं? ये एरिया में सब चला था, पुलिस वाले रोज हमका यहाँ जरमी करे आवत हैं, समझे कि नहीं? थाने में हाजिरी लगावे पहले बनवारी से आवत हैं मिले। पागल लगता है। पागल हम नहीं सारे, तैं है, जौन हमारी इज्जत नहीं करता। मैं हूँ इस एरिया का दादा और तुम पी लिए हो दारू ज्यादा। होश में आओ तो मिलो। अगर उठ गए ना, तो इतना पेलब ना छींक आवे लागे, समझे कि नहीं? भाग जा सारे बस कहा तई। अगर इसके मैं मुंह लगूंगा तो मेरा इज्जत खराब हो गया। मैं चलता हूँ। यह देखा, यह बड़के पप्पा हियाँ गिरा है, हाँ, लोटा पोटा है। कौन हा बे? हाँ? कौन हा? गोलका भाटा के तरह है, यहाँ ज्ञान पेलता, हाँ? अबे गिरा परा ना है, आराम से ओलरा है, समझे कि नहीं? लगत है ज्यादा चौंक ले है, हाँ? चौंक ले है ना, तो तोहरे महुआ महारानी चढ़ी गई यहाँ, चीन्हत नहीं है। अरे बड़के पापा, हम भाई कल्लू, कल्लू। आलू? अबे आलू आहे भूजे हाथ लई जाऊंगा खियाओ। हमका का दे ये ससुर, भाग यहाँ से। पता नहीं का होई बा, जहिया इन महुआ महारानी चौंक लेई, इनके सर पे चढ़ जाई। पहचानते नहीं केहू के। रोज हम साथे हम लोग घूमत रहे और आज चढ़ाई लिहन, चौंक लिए आए। चला घरे, बड़की माई बुलावत बा। अबे वो गई बा नैहरे, अपने माई से होली खेले, केहू बा नाई। तबे तो ई सब कारनामा हम करत ही, मजा करत ही, पियत ही। अरे हम जाते बुला लिया, वो हमें का है? ई गलती करे जिन, नहीं जिंदगी भर तोका माफ ना करबे, यो समझ लिया। आज होली आए, आज मजा करे दे, समझे कि नहीं? अरे दारू सारू ना पिया करा होली के दिन। अबे अगर देखो तो चखना दे, ज्ञान मत पेल, समझे कि नहीं? अरे बड़के पापा तो वही ज्ञान देता सबके कि होली आए, होली आए, होली पे दारू शराब ना पिया करा, नशा पत्ती मत करा करा, बहुत बुरी चीज है। प्रेम से रहो, एक दूसरे से गले लगाओ, रंग खेलो, गुलाल खेलो। यार तो वही ई गटर में गिर गया है। अबे गटर के का कहत है? हाँ, अबे गटर नहीं, रोड पे आई। मान लिया बड़के पापा पी लिया, चला घरे शांति से रहा अपने घरे। रोड पे का सुअरन जैसा लोटत हा, बेइज्जती होत बा। बड़के पापा उठा चला घरे, नहीं यहीं ना कोनो दवाई देही, टी टी करते रहबे। ए बनवारी के हल्के में लेता का? अबे दुई जने आए रहन, उठा के चाप दिया, लौट के लेके गाड़ी, समझे कि नहीं? हमरे तरह अच्छा मनई रहा होई बड़के पापा। अबे हमसे अच्छा कौन हो सकत है धरती पे, हाँ? बस आज के दिन खाली पी लिए ही थोड़ से बस, और का। और ई बढ़िया वाली बोतल है, हाँ? प्रधनवा दिए थे, वो ससुर हमका पियाए थे, कुत्ता साला। अब उ दरुइयो दे दे तनी महंग वाला, ओका कुकुरो बनावत हा, हाँ, ओका गरियतो हा। काहे ना गरियाई? अगर सारे के देहिन के रहन तो काजू बादाम खिया दिए होते, हाँ, कौनो वेज चीज खिया देते, शाकाहारी चीज। सारे के दरुइये जरूरी रहन देब। केहू कहे सही, बड़के पापा, देहिन के रहन, बढ़िया चीज देख रहन। हमका लगा रही कहूँ पाए रहा होई, कहूँ को सरका दिहन। हमहू के लगा था। चला घरे, हम आवत ही। अरे तूने मारी पिचकारी, मोरी भीगी अंगिया, हो रंग रसिया। बलम पिचकारी जो तूने मुझ पे मारी, कि सीधी सादी पड़ोसन हमारी हो गई। यह देखा, पी के लोटत हैं नी सुअरन एस, हाँ? गाना तो एस गावत हैं नी कि बहुत बढ़िया गाना गावत हैं नी। ए, ए बहन जी, ए, कौन हो तुम? तोहर दादी है। अरे यार, ऐसे कल सजहो को कौनो कहे रहन? लगा था मोटकी आ गई। इही बिना हम कहूँ जाइत नहीं, हाँ? आज हम रहे नहीं, कल चली गए नैहरे, तो तू हियाँ पी के खूब बौड़ाई करत है। अरे हमार गलती नाहीं बा। अरे पाँच छह जने नेवता दे रहे ना, तो का बताए रहे, वहीं गए रहे। पहले प्रधानवा के यहाँ पहुँचे, साला ब्रांडेड दारू दे दे। अरे कौनो महुआ हुआ ना पिया है, अरे गलत चीज नहीं है, ए ब्रांडेड दारू है। अरे ए, ए, ए झिनकुआ के माई, बैठ, तहूँ एक पैक मार, तो देख का मजा आवत है। बैठ, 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 बैठ। हमका बैठावा जिन, अब हम तोहरे साथे ना रहबे, हम जात हई। ये ले, हमका तो पता ही नहीं रहन कि पिए के बाद तई छोड़ के चली जाबे। हम तो सोचे रहे कि एसडीएम बनाउब तब जाबे, लेकिन हमें बहुत खर्चा रहन। अरे हमें तो कहा था ये 100 रुपया खर्चा रहन, हमका पहले पता होता हम 100 रुपया खर्चा कर दिए होत। हम सोचत रहे तोका एसडीएम बनाई देते तो छोड़ के चली जाबे। अरे हम तोहका हियाँ छोड़ के जात हई, हमेशा के लिए नहीं छोड़ के जात हई। हम जात हई घरे, अउबत हम ना तोहका लाठी तैयार करे जात हई घरे, आवत ताकि तोहर हम स्वागत कर सकी। सही कहे बड़की अम्मा, तब ये सुधरही बड़के पापा। तई, तई, तहू मिल गए? हाँ, हाँ, जला हुआ कोयला, बुझा हुआ कोयला, हाँ, तहू मिल गए? हाँ, हमेशा हमरे साथे रहत रहे, हम तोका हर सुख दुख से बचावत रहे। बड़के पप्पा, हर जगह हम तोहार साथ देब, लेकिन अगर तू दारू शराब पीबा, तो हम तोहार साथ ना देब, चाहे जे होई। हम दारू शराब से बहुत नफरत करी थी। अगर तू गलत जगह आहा, दूसरे काम में फंस गया, तो हम बीच समुंदर, बीच पाताल से निकाल लिया हो। लेकिन अगर दारू पिए हा, दारू ले हा, पुलिस पकड़ ले, कहूँ फंस गया, कहूँ गिर पड़ गया, तो हम तोहार साथ ना देब, चाहे जौन हो जाए। हम बड़की मामा अम्मा के साथे रहबे। अबे तई तो जानत है हम कबहूँ पी दी खाइत नहीं, हाँ? अरे तो होली रही, प्रधानवा दे दिए। अब हम जात है यही घरे, तू यहीं पड़ा रहा पी के। कबे तहू न जाते, का लखत हा? तोहार दारू उतर जाए तब हम तोहार खबर लेबै। वैसे तो छोड़ के जाबै ना, का करी, कुछ भी होए, है तो घर आएंगे मनई। भैया रे, होली के बहुत बहुत शुभकामनाएं एवं ढेर सारी शुभकामनाएं। होली त्योहार दुश्मनी भुलाए के, आपस के मतभेद भुलाए के, आपस में गले मिले के त्योहार है, खुशियाँ मनावे के। दारू पी के गटर में गिर के एका बर्बाद मत करा, ये अपने परंपरा के विरुद्ध है। जय राम जी की। चलत है इनका लेके घरे। बड़की माई हमार पहुँच गई हैं और लाठी में करुआ का तेल लगाए के जोहत होई, आ इनका पल भर कूटी। ओकरे बाद फिर बाद में हल्दी लगवाओ, बुकवा लगवाओ। बुकवा समझा तो पहले जमाना में जौन बुकवा लगवावत रहन, अब के लगवावत है यार मर्दे, तो हम का करी, हमरे प्रयागराज में अबो लगत है। अजय का होली खेले में मजा ना होई। आज दूसरा दिन होली है, आई जा प्रयागराज में कपड़ा फार होली होई, कपड़ा फार। जय राम जी की। अबे हम लिया चलते कलुआ।